हाँ। आजकल कोई मरीज नहीं आ रहा है, कैसे काम चलेगा भाई रक्षाबंधन पर? हाँ डॉक्टर साहब, कौनो जुगाड़ करो पैसा वैसा के, हमहूँ जाए के बा ससुरारी। अच्छा, ससुरारी जाना है आपको? हाँ। चलो कोई बात नहीं, देखते हैं। ठीक। आराम से चल भैया, बहुत तेज लग रहा है। और मीट मुर्गा खात तो पेल के खात रहो, समझाए रहे, मानत ना रहो। हमें पता थोड़ी रहा कि हमरे बवासीर हुई जी। अच्छा, ये बताओ, खूनी है कि बादी? बा, तोहे मजाक लागत है, हमरे दर्द होत बा। सही में दर्द होत है। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते। क्या हुआ भाई? डॉक्टर साहब, बवासीर हो गई बा। बवासीर हो गई है? हाँ, डॉक्टर साहब। इतनी छोटी उम्र में? अरे डॉक्टर साहब, कब चाप के मुर्गा मछरी खात रहे हैं। तभी तो यही हाल हुआ। अरे भाई, बैठ जाओ। ठीक बा डॉक्टर साहब। ई बताओ, खूनी बा कि बादी हो तोरे? डॉक्टर साहब, खूनी बा, लेकिन बहुत दर्द होत बा। बब्बा तब्बा है? हाँ डॉक्टर साहब। सुनो, पहले चेक करना पड़ेगा, ठीक है? ठीक डॉक्टर साहब। हाँ, ले चलो उसको अंदर। चलो पीछे आओ। इनका हाल बहुत बुरा है, इनका ऑपरेशन करना पड़ेगा। डॉक्टर साहब, दवाई से ना ठीक होए? अगर पहले आए होते तो दवा ठीक हो जाता। अगर इसका जल्दी जल्दी ऑपरेशन नहीं होगा तो भगंदर हो जाएगा। ठीक बा डॉक्टर साहब, कइ दियो फिर। हाँ, तो तोरे हुआँ बहुत बड़ा छेद होए, बहुत बड़ा छेद होइ जाएगा, जान लियो। ठीक है? ठीक बा डॉक्टर साहब। सुने हन ना, जब बवासीर के ऑपरेशन करत तो डॉक्टर मरीजन के दोनों गोड़ फैला के बांध दिए थे। रहे दियो भैया, फिर हम ऑपरेशन ना करवाओगे। अरे तुम ना करवाइबो तो भोकंदर हो जाइए और परेशान होबो। ठीक बा, फिर करवा लेबे। हाँ, करवा लियो। ठीक है, कोई दिक्कत नहीं। हाँ, हाँ। ठीक, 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 ठीक। नहीं, नहीं, ठीक है। डॉक्टर साहब, ठीक बा, ऑपरेशन कर दिया जाए। ऑपरेशन करवाना है? हाँ डॉक्टर साहब। तो अभी तक कोई दवा नहीं करवाए? डॉक्टर साहब, वही जौन दवलिया नंबरवा लिखा रहा, तो उन्हीं से करवाइत रहन। अरे सारे, वो गुप्त रोग के रहा थे। देखा आपने लापरवाही का नतीजा। हाल हुआ है। तब भाई कही डॉक्टर साहब, काहे हमारा इतना मन करत है? मन करता है? हाँ डॉक्टर साहब, दवाइया खाइत रहे तो। अच्छा, अच्छा, अच्छा। लागत थे कि पतन वाली दवाई इनका दियत रहा है। हमको भी लग रहा है। तब इनके मन काँप रहा है। तो ऐसा है कि ऑपरेशन की तैयारी करते हैं, ठीक है? हाँ। और चलो फिर लेटो। ठीक बा डॉक्टर साहब। लेटाओ, पहले इसको इंजेक्शन दो शून्य का। ठीक। ठीक है? ठीक है। चलो अंदर चलो। कंपाउंडर। हाँ। अरे इंजेक्शन ले लो जरा, थोड़ा आराम लगाना, ठीक है? ठीक, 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 ठीक। डॉक्टर साहब, ज़्यादा खर्चा वर्चा तो ना आए? खर्चा वही करीब 1 लाख रुपए का आ जाएगा, दवा लेके। ठीक है। हाँ, कुछ ज़्यादा बड़ा हो गया है ना। अरे का बताई, मीट मुर्गा चाप के खाएं। इसीलिए हुआ है। आजकल के लड़के ऐसे हैं ना, वो सोचते नहीं शरीर के बारे में। अब अभी इनका ऑपरेशन हो जाएगा, उसको दवा समझा देंगे, ठीक है? तो डॉक्टर साहब, कितना टाइम लगेगा भैया? बस लमसम आधा घंटा लगेगा और। अरे डॉक्टर साहब, जैसे सारे के सुइया लगाएन, तैसे कच्च से हैगी मारी। मतलब लैट्रिन कर दिया है? हाँ, बदबू कइ दे बा एकदम। जाओ भाई, उसको सफाई कराओ उसको, गंदगी पूरा फैलवा दिए हो यार। कैसे कैसे मरीज लेके आते हो यार? जवन बुरा गंधाई गंधा। अरे डॉक्टर साहब, बहुत तेज गंधात बा, हम ना जाबे। कंपाउंडर। हाँ। इसको सफाई कराओ भाई उसको। जाओ जल्दी जाओ, जाओ, जाओ। Oh my God! हड्डिया वड्डिया में लगा डारे बा, पूरे शरीरिया में गू लगा ले बा, गंधात बा एकदम, जान जाओ। तो सफाई नहीं कर पाओगे? साफ करे ना जा पाऊँ। चलो ठीक है, स्वीपर बुला के साफ करवा देते हैं, ठीक है? ठीक है। हाँ। हम साफ न करें। उनको बुलाओ, उनको दवा समझा देते हैं, ठीक है? हाँ, जिससे जल्दी सूख जाए वो। ठीक, ठीक। हाँ, उसको अंदर से लेके आओ। चलो, कोई बात नहीं। बैठ जाओ। तुम इतने बड़े हो गए यार, लैट्रिन कर दिए थे यार। अरे डॉक्टर साहब, निकल गई, का करी? अच्छा, चलो, कोई बात नहीं। और मैं तुम्हें दवा दे दे रहा हूँ, ठीक है? उसके बाद जाके चेकअप करवा लेना। उसके बाद रक्षाबंधन के बाद मिलना मुझसे। ठीक बा डॉक्टर साहब। हाँ, कोई दिक्कत हो रही है? डॉक्टर साहब, बहुत भभात बा। चलो, मैं तुम्हें एक इंजेक्शन दे दे रहा हूँ, थोड़ा आराम मिल जाएगा, ठीक है? ठीक। दवा ले आओ, छोटी वाली शीशी वाली लेके आओ। डॉक्टर साहब, हाथ में लागे? नहीं, हाथ नहीं लग पाएगी। ठीक बा डॉक्टर साहब। पीछे लगेगी। चलो, चलो पीछे झुको। देखो ना डॉक्टर साहब, फिर से हाथ मारे। नहीं, नहीं यार, ऐसे मत करो। थोड़ा मल दो उसको। देखो, अब आराम है जी। ठीक है, मैं तुम्हें दवा दे दे रहा हूँ, ठीक है? ठीक, डॉक्टर साहब। इसको सुबह, शाम, दोपहर। ठीक है? इससे, हाँ, इससे थोड़ा सा तुम्हें दर्द जो है आराम मिल जाएगा। थोड़ा लाल वाल मिर्चा खाए जाए, अचार वचार। ठीक, ठीक डॉक्टर साहब। ठीक डॉक्टर साहब। हाँ, ताकि जल्दी ठिकाई जाए। ठीक डॉक्टर साहब। मिर्चा भुर्रा बनाए के बढ़िया से खायो, तला भुना चीज ज्यादा खायो, तब आराम होए। बे पागल हो क्या? डॉक्टर मैं हूँ, तुम हो? अरे तो हमहूँ बताया था। तो लाल मिर्च खाने बता रहे इसको। साले लाल मिर्च खाने से और घाव बना देगा। अच्छा। बेवकूफ। अचार उचार खाए डालो फिर। कुछ नहीं। सादा खाना रे। जो मैं दवा दे रखा हूँ, उसको पिलाना सुबह शाम दोपहर, और सादा खाना खिलाना, ठीक है? ठीक है। हाँ, और कभी भी मीट मछली मत खाना। डॉक्टर साहब, ठीक हो जाब तब हो ना? हाँ, ठीक हो जाओगे तो खाना, मैं मना नहीं कर रहा हूँ, ठीक है? ठीक। हाँ, और आराम आराम से चले जाओ घर। डॉक्टर साहब, दवाइयाँ लिख दूँ भाई। दवा मैं दे दिया हूँ, पहले उसको खिलाओ ना। बस एक के दवाई? हाँ, उसमें काफ़ी दवा मिली भाई। तीनों टाइम पियाई ना? तीनों टाइम पिलाओ उसको। कोई दिक्कत वो वाली ना खाओ दवाई, जौन गुप्त रोग वाली खात रहो है। ठीक। हाँ, सही कह रहा है। ठीक, ठीक। ना, ठीक है? कोई वाली खाई लियो कहूँ। वो वाली खाए रहे तो बहुत मन करत है। हाँ, हाँ, मुझे पता है ना। अरे, गिरपतन दवाई रे भैया वो। चलो, ऐसे तोर ना मन कहत रहा है। पैंट वैंट बंद कर लो, हगी हो क्यों ना? साला पूरी क्लिनिक को गंदा कर दिया यार। अरे, जैसे डॉक्टर सुइया छूते हग मारे। डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। एकदम गंदा।